बिटिया मंगतवा का बिटिया घरा में से कि नाही? हमार बेटवा पतुआ खड़ा है दुअरवा पे कब्बे से। जल्दी से निकर, आरती वारती, आलोचना आलोचना कइके हमरे बेटवा पतुआ का अंदर लियो। आई गएन, आई गएन बूढ़ा, 2 मिनट रुको, 5 मिनट में आई गएन। हलुवइयन के बिटिया, मंगतवा के बिटिया, 2 मिनट, 5 मिनट कइके पूरा 1 घंटा लगाए दियत बाटिन। अरे हमरे बेटवा पतुआ के गोड़ पिराए लाग हुए खड़े खड़े। फूल यस पतुआ का हमरे 2-3 घंटा खड़ियाए के यही में मुरझुआए दिहिन तीन के तीनों मिली। आवे दियो तब्बे इनके सबके कसरिया निकारित है, हाँ, जौन हमरे बेटवा पतुआ के इंतजार करवावत हइन। अरे अम्मा, घर के छोट बेटवा होई तो भौजी लोग उत्साह में एकदम से तैयारी करत होइहैं आरती वारती उतारे के ताई। हाँ, देवरान सबसे छोट आए बाटिन तो धूमधाम से लागत बा आरती वारती उतार के हमरे सबका अंदर करिहैं घर मा। देखी थ ना तोहर भौजी लोग तुहका केतना मोहात हइन। हाँ, हाँ, सेनिरिटा देख लिहू, हमार तीनों भौजइये भले ही मुँह के छुट्टी हइन, चाहे जौन बोल दियत हइन, लेकिन दिल के बहुत अच्छी हइन हमार भौजइये। लाओ ई बैगवा पकड़ के हम खड़ी होई जाइत हन। हाँ, नाही तो हियाँ बहुत आनर बानर हइन, कहूँ कौनो झटक ना लई जाए दादा, 60 लाख रुपया एमा बाटे। ई बुढ़िया तुढ़िया मुँह झौंसी भतार काटी, लागत बाटे ना लालची बहुत बाटिन। चलो ठीक है, लालच ऐसन दियब इनका और आपन कुल काम करवाइब। हाँ, गोड़ हाथ मूड़ पीठ करिहाँ कुल दबुआइब, करवाइब कुल काम। आपन सड़ियो कपड़ा लत्ता धोवाए लियब, मजा आई खूब। अरे अम्मा, कहाँ बानर वानर हइन? और आई तो ऐसे कैसे लइके चला जाई दादा, हम तो खड़े हई। अरे भैया, बंदरे का कौन भरोसा, उन्हने मूड़ी रहत हइन, कहूँ आई गइन ना, उठाई के लइके चला गइन ना, तो तोहरे रहे ना हमरे रहे, कौनो फायदा नाही बाटे। हाँ, उठाई के अपने मुड़वा पर धइली थन, एमा 200-400 रुपया नाही बाटे, पूरा 60 लाख रुपया बाटे, 60 लाख दादा। अरे मोरी मैया, केतना गढ़ू रहत है 60 लाख रुपया। अरे बाप रे बाप, कब्बो हम एतना रुपया एक साथे नाही देखे हई। ई उमर होई गए हमार, अपने ई बिगड़वा पियक्कड़ बेटवा का हम कब्बो नाही सोचे रहेन कि 1 रुपया ई लाई के हमें देई। और देखो, सबसे ज्यादा हमार यह बेटउआ हमें लाई के दिहिस रुपया, वो 60 लाख। हमार छोटकी पतोहिया तो सोने के चिड़िया आए बाटी, सोने के चिड़िया। अरे मोरी माई। हाँ दादा, हमरे तीनों पतोहियन के हाथे ई बैग लागे, ओसे पहिले हम अपने मूड़े पर धई लियब, ले जाए के अपने कमरा में पेटी ओटी में कई के ताला मार दियब, नाही तो इन्हने ना बड़ी चोट्टिन हइन, एक आध गड्डी यहर वहर सरकाए दीहैं तो हम जानी नाही पाइब दादा। एक तो अनपढ़ गंवार हई, गिनही नाही पाइब कि केतना कम बाटे, केतना नाही बाटे, यही नाते होशियारी लगाए दिहन हम। कौन मेर के स्वागत सत्कार के तैयारी करत हइन तोहर भौजी लोग? खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। जल्दी करो जौन करे का बाटे, और चल के हमार गोड़ दबाओ, एतना पिरात बाटे, खड़ियाए हो सब कब्बे से हमका। अरे सेनिरिटा, तनी धीरे बोलो, अम्मा सुनी तो काव सोची कि हमार बेटउआ अपने दुल्हनिया के गोड़ दबावत है, तो तनी चुप रहो। अब्बे पहुँचते घरा में बुकवा तेल लइके तोहार हाथ गोड़ कुल चीज मीस साफ देबे, लेकिन अबहीं तो चुपाई मार के खड़ी रहो दादा। चाहे तोहर माई जाने, चाहे तोहर बहिनी और चाहे तोहर भौजी लोग, हमें कोनो फर्क नहीं पड़त है। मने हमार गोड़ दबावत है, एमा कौन शर्म वाली बात है? दहेज लइके आए हैं, दहेज। हाँ, का भे दुल्हन, कोनो दिक्कत बाटे का? दिक्कत कहत हो बूढ़ा, बहुत दिक्कत बाटे। खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग बाटे। जो तो तोहार तीनों पतोहिया नाही निकरी ना 2 मिनट में हमरे स्वागत सत्कार के लिए, तो हम ऐसन चली जाबे। हाँ। अरे अरे छोटका दुल्हन, तू हमरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी दादा। ऐसन बिना स्वागत सत्कार के तुहे अंदर ले लेई? तोहार स्वागत होई, सत्कार होई, हाँ, अच्छे से हो। और घबराओ ना, टेंशन ना लियो बिल्कुल। तोहार गोड़ पिरात बाटे ना, तो हम बुकवा उकवा पिसवाए के लगवाए देबे। हमार तीनों पतोहिया लगाए दीहैं, जेठनिए तोहार, चाहे तोहार दुल्हवा लगाए देई, और जो केहू ना लगाए ना, तो हमहीं लगाए दियब बस। अरे मोरी माई, मोरे दादा, बूढ़ा का देखो दादा, हमरे सबका एको गिलास उठाए के पानी नाही दिहिन कब्बो, और ये अपने छोटकी पतोहिया के गोड़ मीजे के बात करत बाटिन, बुकवा लगइहैं अपने छोटकी पतोहिया के। हाय रे दादा रे दादा, ई अत्याचार हमरे घरे शुरू होई। आइ गइन, आइ गइन अम्मा, बड़की भौजी आइ गइन। अरे अब वहीं खड़ी रहबू मोटकनो कि जल्दी से अइबू, आरती वारती उतरबू हमरे छोटकी पतोहिया के, गोड़ पिराए लाग ओकर। हाँ हाँ, आइ गइन बूढ़ा, आइ गइन। तो चलो बड़की दीदी, शुरुआत तुहिन करो, बड़ी बड़कवा है, हाँ, स्वागत करो अपने देवर देवरानी के। हाँ हो झिनका, नीक काम मा देरी काहे लगावे का, चली थन शुरुआत करी थन हम। अरे अरे रुको रुको, ऐसन कैसन चली आई हमरे लोग के स्वागत करे? केहू जनी के हाथ में आरती के थाली नाही बाटे, ना कलसा वलसा बाटे, कौन मेर के हमार स्वागत सत्कार होई? आरती वारती उतार के तोहार स्वागत कई जाई देवरानी जी। अब उ कुल जमाना गए, अभी नया जमाना आए गए बाटे। जैसे कुल रीति रिवाज बदल गए, ऐसन इहो बदल गए जानियो। आरती खाली अब भगवान का देखाई जाई, इंसान का नाही। हाँ। का रीति रिवाज नया निकाल दिहू भौजी लोग? काव मने भैया तो सभे दुलहिन दुल्हा का परछ उरछ के बढ़िया से लियत है घर के अंदर आरती वारती कई के। अरे तो देवर जी, हमरे सब कहाँ कहत है कि तुहे नाही परछा वरछा जाई, परछा वरछा जाई, लेकिन झाड़ू कुटनी से परछा जाबो। झाड़ू कुटनी, हाँ, झाड़ू से मार मार के जितना तोहरे दुनो दुनो जने मर्दे मेहरारू के कचरा रही ना, कुल झाड़ दीहे बड़की दीदी। और जौन ललका दीदी लिहे हैं, उ कुटनी हुए कुटनी, ओसे मार मार के जितना तोहरे दुनो जने के चर्बी बाटे ना, कुल झाड़ लीहे। ओकरे बाद एकदम शुद्ध होई जाबो, तो घर प्रवेश होई तोहरे सबके। ए घुंघटैया, ई कहाँ के रीति रिवाज बनाए हउ आय? ई हमरे हियाँ नाही चलत है। तोहरे सबके नैहरे में चलत होई, हमरे सबके यहाँ ई कुल नाही चलत है। हमरे सबके यहाँ आरती उतार जात है। तोहरे तीनों जनी आए रही तो आरती वारती उतार गए रहा। कहूँ के विक्टोरिया रही कि कहूँ के महारानी रही, तोहरे तीनों जनी आए? तोहरे सबसे हमार छोटकी पतोहिया कहूँ बेकार है? अरे उ तो सोने के अंडा दिए वाली चिड़िया हुए चिड़िया, हमारी पतोहिया। हाँ, हूर के परी बाटिन। तोहरे तीनों जनी से नीक हइन, बहुत सुंदर बा हमार पतोहिया। जाओ आरती वारती उतारो, ई कुल झाड़ू वाड़ू कुटनी ले जाए के धरो अंदर। देखो बूढ़ा तूढ़ा, अगर घर में अपने छोटका बेटवा पतुआ का लावा चाहत है ना, तो जैसे हमरे सब करत हैं, करे दियो, नहीं तो भेज दियो, जहाँ से आए हैं वहीं चला जाए। अरे मोरे बप्पा रे बप्पा, दादा रे दादा, का करी हम? बहुत बड़ा दुविधा में पड़ी गएन। इन्हने जौन ठान लिहे थे न भतार काटिन, तौन पूरा कई के रहत हइन। जो हम ना परछे दिहन इन्हन का झाड़ू कुटनी से, तो इन्हने सही में खदेर दिहे। और कहूँ हमारी छोटकी पतोहिया गुस्साए गए और जाए के नाव लइ लिहिस ना, तो वहू का नाही केहू रोक पाई। नाही, नाही, ठीक बाटे, जौन करत हइन तौन करे दीथन हम। कैसो कई के घरा में चले हमार छोटका बेटवा पतोहिया बस। ऐसन नाही जाए देबे हम सोना के अंडा दिए वाली चिड़िया का। हमरे हाथ में आए बाटिन तो हम ऐसने फुर होए जाए दियब? नाही, नाही, हम नाही फुर होए दियब। मने का कहा थी बूढ़ा, परछी कि ना परछी, कि जाई अंदर काम करे? हमरे 16 काम बाटे, तोहरे खान नाही सत्यार बैठी हन। बताओ परछी? ठीक है मोटकी, चलो परछो, परछो जल्दी से, हमरे बेटवा पतुआ का अंदर लियो घर मा। का परछो बूढ़ा, का परछो? ई कौन मेर के परछन हुए आय? कुटनी से कुटिहे, झाड़ू से मरिहे, ई कौन मेर के नया रीति रिवाज हुए? नाही, हमें नाही यही मेर के स्वागत सत्कार करवावे का बाटे आपन। चलो, चलो हियाँ से, अपने लोग का जब घरहिन दुआर बनावे का बाटे, तो काहे नहीं अलगे बिलगे बनावा जाए? चलो। अरे सेन्योरिटा, होई जाए दियो, ई भौजी लोग के रीति रिवाज हुए, बहुत लाभदायक रहत है। हाँ, कुछ सोच समझ के रीति रिवाज नया निकाले होइहैं, तो उनके ओथू पे ना जाओ दादा, जानियो। और चलो जौन करत हैं कराई लियो जल्दी से, ओकरे बाद चलो तोहार हम अच्छे से सेवा करीथन, टेंशन ना लियो बिल्कुल। ठीक है, तू कहत है तो कराई लेइथन, नाही तो हम करवतन ओरवतन नाही, एका जान लियो। ई तो हम पहली बार देखत है झाड़ू कुटनी से नई नवेली दुलहिन के स्वागत करे का। अच्छा दुलहिन, बुरा ना मानो, कराई लियो, कराई लियो, जाए दियो, अब का करबू? हमरे हियाँ ऐसन चलत है बहिनी, जौन तोहार जेठानी लोग कहिए तौन कइ लियो चुपाई मार के, बाद में तोहार जौन मन कहे तौन किहू। चलो रे मोटकी, शुरू कर, जल्दी से स्वागत कर हमरे बेटवा पतुआ के। तब हटबू अगवा से बूढ़ा कि तोहरन पहिले कइ देई? अरे अम्मा रे अम्मा, अरे भौजी तनी आराम से। हाँ हमार लहरू देवरू, आराम से ही करत हई, तनी कस के नाही झारब तो मना के अंदरवा जौन कचरवा बाटे ना, उ निकरी नाही, यही के नाते तनी कस के करीथन। हाँ, तनी भर बर्दाश्त करो। ए, हियाँ ज्यादा कचरा बाय। अरे मोटकनो, ऐसन झूरे झारे परछत बाटियो दादा, तनी कोनो गाना वाना कढ़ाओ हमरे बेटवा पतुआ के स्वागत में। गनो गइबू? ठीक है बूढ़ा, तब गनो सुनो। आहा, भौजी। का आहा उहु किहे हो लहरू देवरू, तनी बर्दाश्त करो, ऐसन नाही मेहरारू का सुख मिलत है। हाँ, बहुत कष्ट काटे का पड़त है, बहुत पापड़ बेले का पड़त है, तो कहूँ जाए के मेहरारू का सुख मिलत है, तो कष्ट काटो, पापड़ बेलो अब। ए मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ए मइके नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। होई गे लहरू देवरू तोहार, अब तनी सइडियाओ, अब तोहरे दुल्हनियो के कचरवा कुल झाड़ दिए, जितना अंदरवा बहरवा बाटे। हाँ, हाँ, भौजी, हटत हई, हटत हई, लेकिन हमरे दुल्हनिया का तनी धीरे धीरे झाड़ू से झारियो, उ बर्दाश्त नाही कर पाई दादा, बहुत तेज तेज करत हई भौजी। हाँ, चलो बाजू हटो, अपने हिसाब से हम करब, चलो हटो। अरे मोरी मम्मी रे। कसी के झारी कि धीरे झारी, बोल देवरनिया तुमका कैसे झारी? कई लियो, कई लियो जितना अत्याचार करे का बाटे हमरे ऊपरा। बस एक आध घंटा के बात बाटे, घर में घुसे भर के बस देरी बाटे। ओकरे बाद देखो कैसन हम नखुना से चना चबुआईथन पूरा घरा भरे का। कब्बो सपनो में न सोचे रही होबू कि केहू आई के हमें इतना परेशान कर सकत है। अरे मोटकनो, काहे सतावत बा हमरे छोटकी पतोहिया का? जौन करे का बा तौन झटपट में कई के अंदर लियो, गोड़ पिराए लाग होई दुल्हनिया के। अरे बुढ़नचो कटचिया, देखत हिउ ललका दीदी, कैसन लारी के खड़ी हईन। एकरे लिए इनके जांगर बुतवा कुल होई गे। और एक ठो गिलसवा हियाँ से हुआँ घुसकावे का कहि दियो, तो ऐठी जाथिन बुढ़नचो। इनके छोटकी पतोहिया के गोड़वा पिरात होई दादा। हाँ, हाँ, बूढ़ा करीथन, तोरे कुछ ज्यादा ततई लाग बाटे। खूब अच्छे से झारो हमार दीदी। आह, अरे हमार मम्मी पापा, बचाओ हमें ई मोटकी से। सासू की जो तुम हम दहेज लइके आए हई, सासू के सेवा हम नाही करब, सासू हमार सेवा करिहैं। तुम पाओगी माँ का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। आओ ललकी मुंगरा लइके आओ, जितना चर्बी है दोनों जने के झाड़ लियो मार के। ठीक है हमार दीदी, अपना यहरी आओ, हम आइत हन। ललका भौजी, यही में कुटनी देखाए के हमें डराओ ना दादा। अरे ललका भौजी, तनी धीरे धीरे, बड़की भौजी बहुत जोर जोर से झड़ुइया से झाड़ दीन है दादा। जाओ हमार लहरू देवरू, तू तो मेहरारू से भी ज्यादा बदतर हो, मार के कहारत हो कब्बे से, हाँ? मार लियो दादा, आज तोहरे सबके दिन बाटे। जेठनी से जो तुम मिलके रहोगी, जेठनी से जो तुम मिलके रहोगी, तुम पाओगी भाभी का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। ई इनके सबके साथे रहे हमार जूता चप्पल, कबो सकलिया देखे ही शीशा मा आपन, हमरे साथे रहे लायक हईन इनके तीनों जनी? हाँ, अब्बे हम रहबे इनके सबके साथे, वो मिलजुल के। तुम पाओगी भाभी का प्यार, दुल्हन जरा धीरे चलो। अरे हमारे मम्मी पापा, जबड़वे मार के फोड़ दी दादा ई गोरहरकी। ए गोरहरकी भतार काटी, तनी संभाल के, संभाल के, दतवा तूर देबे का हमरे छोटकी पतैया के? हाँ, हाँ, बूढ़ा संभाल के मारत हई, इतना जोर से नाही मारत हई कि दतवा झरी जाए, टूट के बहरवा निकल आवे। चलो, चलो दादा, भौजी लोग होइ गए हुए तोहरे लोग के, तो हमरे सबका अंदर लइके चलो, हमरे सब जाइत हन। अरे, अरे लहरू देवरू, तुहे बड़ा जल्दी पड़ा बा अंदर जाए के। अबहीं ढेपियो में चल के चले का पड़े तोहरे सबका, ऐसन थोड़े ना इतने आसानी से अंदर जाए का मिले। रुको, रुको, ई ढेपिया में पहिले तू रखो गोड़ और तोहरे पीछे पीछे तोहार दुल्हनिया रखिहैं, जौन लइके तू आए हो बंदरिया का। अरे दुल्हन, अब रो धो ना, तू अपने दुल्हो के पीछे खड़ी होई जाओ और चलो घरा मा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।